दीदी, आराम से, आराम से। हे दीदी, हम तो कहत है एकदम ये सोच समझ के। साझे धन सुतली अटरिया, सबेरे उठी बोलेली हो, अम्मा आज रात देख्यो मैं सपनवा, सपन मन मोहक हो, अम्मा आज रात। अरे बाप रे, दुलहिन बड़ा निक सोहर गावत हो। अम्मा, अब सोहर गावत हई त ई जिन सोचू कि खुशखबरी बाटइ। अच्छा, ई बतावा दुलहिन, कहिए खुशखबरी देबू? कितना दिन आए होइ गवा, हमहू सोचत हई कि पोता क मुँह देख लेई। ऊ त अम्मा ठीके बाटइ, का हम चाहत नाई हई का कि हमार गोद भरई? अब हमरे शादी के 7 साल होइ गए अम्मा, आठवाँ लग गवा, अब हमइ होतइ नाई न, कहाँ नाई देखाए, ओझाई, बैदाई, दवाई पिए 10 जगह, अड़वा कड़वा, पता नहीं का का सब पियान। हमरी जान एक्कौ डॉक्टर जौनपुर, बनारस, इलाहाबाद, अउ बम्बई, बेंगलोर, चेन्नई, कतौ केहू बचा नाइन जहाँ ना देखाए होई। अब का करी अम्मा? देखा दुलहिन, बुरा जिन मानू, एक बात कही, बाटू तीन तीन जनी, जेकरे लड़किया आगे होए, उही के कुल प्रॉपर्टी लिख्या बा। एमे कौनो दुई राय नाय बा। जानत हऊ, बम्बई में दू तीन ठे प्लाट में रूम बा, मड़ियाहू में बा, मछली शहर में बा, हियाँ के बा, के कुल ले गाड़ी घोड़ा बा, के ले कुल? अब अम्मा बड़ी हई त पहिले हमरा ही होए। हाँ, त बड़ी हऊ, पहिले तू होवावा। हम सोचत हई तोहरे होइ जाई, अउर नाहीं त उनके सबके होए त उन्हीं सबके लड़के के दइ देब। उ त होबइ करे अम्मा, आज नाहीं त कल लड़किया त होबइ करे। त होए चाहे जेकरे होए आगे, जेकरे होए आगे, उही के बेटवा के हम लिख देबे पूरा। ठीक बा अम्मा, लिख दिहू। हाँ। हाँ। बताई देत हई। आगे पीछे होए त बाद में हमरउ के लिख दिहू। नाही, जेकरे पहिले होए उही के लिखब, एका बताई देत हई, जाने रहा। अरे, ई कौनो बात भवा, जेकरे पहिले होए उही के लिख देबू? ई कौनो बात होइ गवा? आ सबसे बड़ी हम हई, पहिले हमरे लड़किया होई, चाहे जब तक हमरे लड़किया ना होई तब तक केहू सबे लड़किया जिन होवावई। का जरूरी बाटे बड़की के ना होए, पहिले नहीं सबके होइ जाए? हम त छिनारी कोशिश त करत हई कि हमरे लड़किया होइ जाए, लड़किया होइ जाए, नाई होत आटे त हम का करी? आ कुछ न कुछ त करहिन के पड़े। सोचत हई बहाना ही मार देई का कि हमरे लड़किया होई, हम लड़किया होई बा, लेकिन काव देखाऊ बाद में कैसे प्रॉपर्टिया नाम पे होए। हाँ, त हमरे ना होए, तेनहु सबे के ना होए। हमार लड़किया ना मालिक बने ई पूरी प्रॉपर्टी का, तेनहु सबको लड़कियन के बनइ न देबइ हम। देखी त कैसे बनत हन मालिक। बड़को के त कह के आए हैं, तीन तीन पतोह हईन, अउ एक्कौ नात नेतरुआ नाई हन कि खेलाई। हमरो शौक बाटे कि नात नेतरुआ होई, आगे पीछे रहउचई, अकेले मुन्न मार के ऐसे बैठे, ऐसे अपन काम करई। इतना प्रॉपर्टी के मालिक पता नाई के बने, एक्कौ आइसदार नाई बनत हन। का रे हे दुल्हनिया, एन्ने से कही देखी। मझिलकी। का अम्मा? कहाँ गइन छोटका? छोटका ओहरे गए होई कपड़ा पसारे। कपड़ा फैलावे के रह देई, उनका बुलावा, हम एक जरूरी बात कहबई। ए छोटका। दुल्हनिया, ए छोटकी, आव। का भा अम्मा, का चिल्लात हू? बहुत जरूरी तोहे सबके बात बतावे के बा हमें। का भवा, कुछ होई गे का? कुछ होई नाई गे बा। लड़किया होवाई के देत जाए, अब हमें नात खेलावे के मन कहत है। इतना प्रॉपर्टी में के ले? अरे बाप रे बाप, अबहीं से लड़किया होवाई गई, आपन फिगर खराब करी। अबे तो हम खुदई लड़किया लागित है, हई भले 30 साल के। हाँ, जिंदगी भर लड़किया ही रखबू, न भाटा बाढ़े तो रुराबो न करे। हाँ, चला। तय हो रे मझिलकी, लड़किया ना होवबे त नात नेतरुआ आगे पीछे न घूमही, हमरे न खेलही, अकेले ऐसे मुन मार के बैठे। अरे तो बड़की दीदी से कहा ना, ओन बड़ी हइन कि हमने। बड़की दीदी के तो उम्मीदे छूट गए बा, 12 साल आए होइ गए बा, अबे तक देखत हऊ कभौ नावे न लेहिन, उनके मइजन होबे न करे। ऐसे काहे बोलत हऊ अम्मा? होए, सबके होए, लड़का बच्चा आगे पीछे सबके होए। तहिन कोशिश करे, इनके सबे से तो उम्मीद नाई बा। अरे बाप रे, उम्मीद नाई बा है। ओ हइन जना गदहा। हइन गदहा तबे तो। हाँ, अबे हम खुदे लड़किया है, तब से लड़किया होए देई, के संभारे? अरे हम संभारब और का करब? हाँ, तोहई संभारबू कुल तो तोहई कह देबू। देखा, हम साफ साफ कह देत हई, जेकरे पहिले होए तीनों जनी में, वही की प्रॉपर्टी लिखब, घर दुआर, खेत बारी, गाड़ी घोड़ा कुल। और जेकरे ना होए, वो नून से तो वो चाट कर रह जाए। ऊपर पर आ जाए प्रॉपर्टी, बड़ी प्रॉपर्टी वाली भई है, हमें ना चाहे जगह जमीन, जानो कि नहीं? हाँ, तो जाओ नैहरे लइके रहू, जब दे देबे उन्हन के लिख देब ना, छनछनाऊ तब। अम्मा, ई कौन बात होई? प्रॉपर्टी अगर जेकरे होए सब मिलजुल के रही, अब का अलगौझी फनबू का? नाही, मर जब तब होवाऊ तू सबे, तब ही तोर माई अइहीं खेलावे। चला होए तो होए, चल हम जाथी अपन काम धंधा करई। दे देब रहने परोसे के तो नून से तू चाट के रह जाबू वहीं सब जने। बुढ़िया त हमका एकदम टेंशन में डाल देहे बाटइ। अब का करी, लड़किया कैसे होवाई? अब कहत आटइ है कि बम्बई में जेतना तीनों फ्लैट बा, यहीं के जौन प्रॉपर्टी बा, कुल उही के नाम पे कई देबइ। जब से छिनारी के सुने हई न, दिमागइ नाहीं काम करत, काउ करी? लड़के न होत। हे दीदी, हे, बुढ़िया तुमसे कुछ कहे सा? नाही, हमसे काउ कही बूढ़ा। अब इनका बताइ देबइ, ते ही पहिले होवावइ लगिहीं। का भा, तोहे कुछ कहइ का? हाँ, कहत रहन कि जेकरे लड़किया होए ना, उहे कुल प्रॉपर्टी मिले। हाँ, सीरियस ये ले हुई बात के तू, अइसन कौनो बात थोड़ी न बाटइ है। तब का न दीदी, लड़के बच्चा वही का करे होबू? हाँ। फिगर आपन खराब करबू का? भसेद है का? फिगर खराब करबू का? अच्छा, तई ई सोच, अगर तई न होवउबे, हम न होवउबे, हमें देखा तई 8 साल, आठवाँ लग हमरे शादी के अबे तक होत नाई ने, तब तक पूरी प्रॉपर्टी के मालकिन ऊ बन जाए, बकचोदवा। हमका प्रॉपर्टी ना चाही, जान लूहू। हऊ एकदम पगलाई, प्रॉपर्टी ना चाहे, वहाँ चट चट मार के गाल लाल कई देबई। त जना लागत नाई। लागत नाई ने। आजकल प्रॉपर्टी ही कुल होत है, का करबू? का करबू ना होबू त बतावा? अरे अबे त हम खुदे लड़किया है, ये भल भाई से 30 साल का है। त 30 साल खोई गयो, मान ले 31 साल खोई गयो, बाद में लड़किया ही न भवा तब? हमरे एक ठे बीमारियो बा है, अँखिया से ना धागा के नहीं कीचड़ निकलत है। अच्छा, त लइ आओ ना, इनकर बटन टूट गया अब हमरे सैया का, छिनरुआ के रोज बटन टूटा रहत है। दे, धगवा निकाल अँखिया में से। अरे, अँखिया निकलबू का, ऐसे कह के गोट्टी खेलबू का? धगवा दे, सुइया में नाई बटन लगाई दे, कब्बे के धागा हेरतई नाई मिलत आटई। अरे बाप रे, धागा हेरत हू है। वैसे तू बातें करत हऊ। हाँ। सड़म्फा, एक बात का ध्यान में रखू, अगर लड़किया न होवाऊ, त अगर ऊ होवाई दे, त पूरी प्रॉपर्टी के मलकिन ऊ बन जाए, त हमें तोहे कुछ न कुछ करे के पड़े सड़म्फा। का तू चाहत हू? इतना बड़ा प्रॉपर्टी बा, फिगर लइके का करबे रे? पैसा रहे त फिगर you you आ जाए। हमरे फिगर के देखा, वैसे फिगर त ना है, लेकिन देखा हमार फिगर जब चाही तब मेंटेन कइ लेई। अरे। अगर पैसा दइ देब, गुजरात चली जाब ना, सर्जरी कराइ लेबै, तुरंत स्लिम होइ जाबै। अच्छा, कुल निकाल देही का पेट में का? ऐसे सरिया नाई, नाई, चौक चौक के, चौक चौक के ऐसे चर्बिया कुल खींच लेही मशीने से, छेद कई के, सुन्न कई देही, हमें पता न चले। पैसा है तो सब कुछ है, बकचोदा। कई दैया तू हमें मारत आहू है। आज खाली हमें मारे के मन कहत, आज तोहे खाली दिन भर पीटब। हाँ, हम सेटी थे ही नाते ने। नहीं, तो सीरियस लई बात के, लड़के पड़के होवावा। हाँ। हाँ, अपने भतारे खींच कॉलर पकड़ बेडरूम में। तो हमार ब्लाउज जिन फाड़ दे। नहीं, तो ध्यान देउ ई बात के। हाँ। अगर ओकरे होई गे तब? हम तो सोचत हई सबसे पहिले हमरे होई। हम और सोचत हई सबसे पहिले हमरे होई। हमरे पहिले होई, हम बड़ी, हमरे पहिले होई। हम बड़ी है तू? हम बड़ी है। रुका, वहीं बुलाए सैया के। छिनारू! अरे कहाँ गाऊ? जा मोटका गहन लड़किया होवावइ, चर्बी चढ़ी बे इनके। जाए हरिया। हे अम्मा। का दुल्हन? हम और सड़म्फा न तोहे जल्दिए खुशखबरी देब। अरे, बहुत अच्छी बात बा दुल्हन, हम तो खुश होइ गए। सड़म्फो कहे फिगर मेंटेन, फिगर मेंटेन। आज कहत ही सबसे पहिले अम्मा के हम वारिस देब यही घरे के। तब का ने अम्मा, तोहरे से बढ़ के का होइ सकत है? हाँ, तब का, हमरे खुशी से बढ़ के का चीज बाटे? हाँ। अबले हम कहे दुल्हनिया ये बात समझावत रहे तो कहे हम ना होवाउब, हम ना होवाउब। अरे अम्मा, इतनी खुशी पसीना होता ही, मझिलका एक गिलास पानी देता। इतनी खुशी होत ना, अंदर से गर्मी होए लाग। लइयावा, लइयावा। हाँ, द। अम्मा, एक ही खुशखबरी सुनाई? हाँ, सुनावा दुल्हन। ओ हमरे लड़िका होइया बा। अरे दुल्हन, बड़ी खुशी बा। लड़िका? लड़िका होइया बा? इतना जल्दी का रहा लड़िका होवावे के? लड़िके होइया बा त ठीके बा, अम्मा, खुशी के बात बा ना। तो का भा, बहुत बढ़िया बात, तू तो पनिये गिरा दू हमरे ऊपर। खुशी के मारा, खुशी के मारा गिर गया। हे भगवान, हे अम्मा, हमरे लैट्रिन लग बहुत जोर से आवत ही। हे अम्मा, रची जाए उनके संग ने त पूरा भांट देथिन ना, उसे चली आवत हिन। बहुत बढ़िया दुलहिन, तू हमें इतना बढ़िया खुशखबरी दे हउ कि हमार जीव जुड़ाइ गए। लेकिन दुलहिनिया, एक बात कहत ही। हाँ, बोला अम्मा। इन्हने के हाथे कुछ खाए जिन। अम्मा, घरवा ही खाए रहे, इन्हें सब के हाथे काहे बेराई? अरे, तू घरे क हइन, जनतू नाई, कितना जलन करत हिन, उ नुकसान न कराए दें कुछ गरम ठंडा दे के। हम जौन कहत हई उहे करू, बताए देते। और कतौ जाऊ जिन, अगवारे पिछवारे नाचू जिन, चुप मार के घरे में बैठू। ठीक बा अम्मा। हाँ, और कितनो काम कहई, अब छोटका करई, बड़का करई, अब तू एक्कौ काम करू जिन। ठीक बा। जा, आराम करा। बढ़िया बा। ये दुलहिन त हमार ठीक बा, इन्हन त कौनो किरिया के नाई हैं, 17 जनी हैं। ई तो हम प्रॉपर्टी के खाली लालच देखाएन है सभे के कि जौने कोशिश करें, नाहीं त दवाई खाएं, केहू जनी बेराव करें, बचावें, ऐसे लड़कियाँ नाहीं होत रहा। अब देखा, हम धमकी दे दिहे रच के, त गजब कोशिश करिन। एक जनी अजुए खुशखबरी दे दिहिन, अब एक जनी, दू जनी हैं, कोशिश करिहीं। और प्रॉपर्टिया त हम देब तीनों जने के बरोबर बरोबर हिस्सा का, एक जने के देब, एक जने के न देब। जौने गरियावे की रण, एक जने के दिहिन कुल, अउ हमें नाय दिहिन, कैसन एक जने के देबे? हमरे लेखे तीन बेटवा हन, तीनों जने एक बरोबर देबे हिस्सा पूरा। ऐसन दुई आँख न करबे कि भियान के गारी दें हमें। छिनारी के कौनो बात सुन लेइत है त हमार बहाई लागत है, जुलाब होइ गवा इतना ज्यादा। अरे तई कहाँ रही है? अरे दीदी, का भवा, कैसन लहंगा उठा के डोलत हउ? लहंगा ना उठाई, गए मारे चट से। साफ करू कि नाई? साफ न करब त का करब, कुल पानी डाले मगे मगे। हाँ। जानत हउ है, जब से सुन ले है गुड़गुड़ी होत आटे पेटे में। का रे हे सड़म्फवा, उनकरे लड़किया होइ जाए तब तक पूरी प्रॉपर्टी के मालकिन वो होइ जइहीं। हाँ दीदी, इहउ बाहई है, अब का कइ सकबू? हम तू नून सतुआ चाट के रह जाबई। हाँ दीदी, ई त सही कहत हउ है। हाँ, हमका त बहुत टेंशन होत आटे यार, का करी? कुछ न कुछ करे के पड़े, हमरे त लड़कियउ नाई होता। हाँ। हाँ। अरे अम्मा तू? हाँ। कहाँ अम्मा एहर जात हू? हाँ, जात रहे गाँव में। अच्छा। हाँ। हे अम्मा, हाँ। यहाँ आवा, यहाँ आवा। यहाँ आवा, सुन लेई। हाँ। कहत ही ना कि हमार बुढ़िया कहत आटे कि जेकरे तीनों जनी में से लड़किया होए, कुल प्रॉपर्टी उही के नाम करबई। अच्छा। बतावा अम्मा, ऐसे केहू कहत है? अरे, तीनों के देवे के हक हउवे कि एक्के कैसे करी? और मझिलकी खोमैया होइ गया, अच्छा। और छोटकी के नाई होता, हमें जानत हउ 8 साल से होता ही नाई ने। होता ही नाई। कौनो दिक्कत होए अम्मा, आज नाई त काल होबे करे, हाँ, नहीं त ना ही होए, जवन होए, हाँ। लेकिन ना होए त हमरे नाम करिहीं, कैसन कुल उही के नाम पे कइ देहीं। तू दिखाई दे सिस्टर उस्टर के। तो बहुत देखाए सिस्टर उस्टर के, कई दाईं हाथ नाई नाई देखिन, बताओ। कई दाईं का करिन, मशीन नाई नाई चेक करिन, का दिक्कत बा, का नाई, बताओ। का दवाई नाई पिए, सब कहे, वही पिए, वही पिए, कुल पीने आए। तो का करबू, एक काम करा ना, हम बतावत है ये। हमें बर्दाश्त नाई होत अम्मा, ओकरे लड़के होइ जाए, उ मलकिन बन जाए, हम सब नून सतुआ चाट के रह जाए, कुछ उपाय बता। हम उपाय बतावत है ना। हाँ, बतावा। ओके पपिस्टा खूब छोल छोल, खूब पपिस्टा खियाई दे। बक, तहूँ अम्मा और मोटाई जाए तब तक। नहीं। हाँ। पपिस्टवा बहुत गरम हउवे। हाँ। तब का, उ लड़कवा गिराई दे। हाँ। हाँ, तब त बढ़िया ही बा। हाँ। और कुछ खियाई? हाँ, और अपन खियाई पियाई दे। गरम के बात बा त ओकरे घर में कौड़ा बार दे, अंदर में गरमाई ओकरे नहीं, हाँ। तब धुआं लगे लगे भागे। अच्छा। अब पपिस्टवा खाए ना, तू गरम करे ना, तो ऐसे ही लड़कवा गिर पड़े। हाँ, हाँ। और तू सड़म्फा दिन भर ओका गरम पानी पियावा, गिलास में ले ले, दिन भर गरम पानी पियावा। और एक काम करे, हींग रच के खियाई दू, रच के मजे के हींग हुई जाले। हाँ, हाँ, ठीक बा। उ और गरम करत। चल तैयो नहीं कही तोहर का खाए के मन कहत है, कहीं कि पकौड़ा सगौड़ा उही में हींग पील के नाई देब, खियाई देब भाई मजे से। हाँ। तब का? हे अम्मा। में ज्यादा ना आई। और ना खाए, लड़किया होई गे तब? नाही, काहे के होई जाए? ओहे कुल खियाऊ न गिरे न, तुहू के उपाय बतावत है न। का? ओकर मुड़िया धई के मसक दिहू। हाँ। हाँ। तब का, मुड़ी धई के मसक देबू, मर जाए। हाँ। तब अपन तोहई सबके देही कुल। हाँ, ओनहू के देही, तोहू सबके देही। बस इतनी सी बात भी दे, इतना टेंशन लेत गए रहे। हाँ। अम्मा, तू तो हमार टेंशन ही दूर कइ दिहू। तब का? उ तो हम जात रहे गाँव में, हाँ, केवटाने लवट परे है, तू तू रोज केवटाने से माठा लेके आवत हू। का करी बिटिया, जाई थे अपन माठा साठा मांग के अपन। चला, हमरे लड़किया होई दे, इतना दूध गारब ना, माठा रोज पीऊ तू। अरे, तब तो और अच्छा ला, का करे केवटाने जाई। हाँ। हे अम्मा, जा, जा, तहे लेट होत है। अब काम निकल गया, तब का रोके, पकड़, पकड़ करत हो। जा अम्मा, जा, निकल, जा। हाँ, जात है। जा, जा, जा। काम निकल गया तो ऐसे उनका वो छिलका के नहीं है, फेंक देबू। अरे नाही दीदी। जैसे आम कुसली खाए के चाट के फेंक दे। वही हाल बा। हाँ, तब का। अबे बहुत काम बा। अरे, हम सब मुड़िए न मसक पाउब, त बुढ़िए बोलाइ देब, मसकवाइ देब। हम पाप ना लेब, तू मसकबू मुड़ी, हम ना मसकब। हम सोई रहबे, भूत बन के हमार गटई चापे तब। अरे नाही, गटई नहीं चापे, प्रॉपर्टी न लेबू का? अरे, काहे ना लेबै? तब? चल, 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 घरे चली। हाँ, आवा, जल्दी से आवा। प्रॉपर्टी ना लेब त का तोहई देबै सड़म्फा माई? तोहऊ के बाद में लात मार के बहरे निकाल देबै। पूरी प्रॉपर्टी के मालकिन त हम अकेले बनबै, पहले चली। आवा दीदी। हमार से कहता, कामई आसान कई दिहिन बूढ़ा। तब का ना, हाँ। बुढ़िया लागत नहीं कुल करे बा। अरे करे ना, बड़ी चंट बा बुढ़िया, तनी नौटंकी बाज बा ना, अपने पतोहियन के बड़ा सतावत है। हाँ। एक दिने गए ना, गाना गावत रही ओलरे ओलरे ताली पीट के, पतोहिया आई गई, कहत, "आ, करिहाँ पिरियात।" नौटंकी बहुत करत है उ। तब का? अरे बुढ़िया कम जिन जाना भाई, पैंट शर्ट पहिन के ना बियाहे गौने में नाचत है लवंडा बन के, जब बरतिये चली जात है। गोजी ले ले चोकत है, सबके लवंडा बनी रहत, बहुत नौटंकी आवत हो करे। एको दिन तोहे देखाब, देख के पगलई होइ जाबू। छोड़ा, ई कुल के टाइम नाई ने। हाँ। हम उनका बोलाई जा, तू हिंगिए घोर के लिए आवा। हाँ दीदी, हिंग तो बटबे करा, पपिस्ता ना आए बाबाई। पपीता फ्रिजिया में होए ना। देखे के परी, नहीं तो लियाई के तोड़ के धाई दे, हम कहब फल उल खा। तब का ना। हाँ। और उही में चट्टे सेब संतरा रख देबे, सचही को ले हमें भी दली आई है। हाँ, और का ना। तब तो चूतिया बनी ही। तब का खाली पपिस्तवई ना रही, नहीं कहीं हमइन बिदे धरा बा। और जानत हऊ, अम्मा न जाने पावा, अम्मा ई कुल जानत हईन। हाँ, और अगर न अम्मा न जाने पावे, हम सबे इकट्ठे बैठ के उन्हों खिया देवा जाए, हम सबे खा लेवा जाए। हम त न खाबै, मान ला रची रुचा चांस रहे लड़किया होए के, तू भक्क दनी गिर जाए। हाँ दीदी, हमका त गन्हात है। तू खा पपीता, तोहे फायदा करे। नहीं, तू खूब खा, कच्चा पपीता खावा करा, उजरका खून होए। जानू? हाँ? ए मझिलकऊ, मझिलकऊ। जाई लेके आई। का दीदी? अरे आराम से बैठे, आपन ख्याल रखा। तू एक्कौ काम धंधा जिन करू, जितना काम धंधा होए कुल सड़म्फा करिही ना। हाँ, तू एक्कौ काम ना करबू। ए झाड़ू मरही, पोछा मरही, गोबर पथही, खेते में देखही, बेहन नइही, भरही, गोड़ दबइही, अम्मा के दबइही, बार बनही, कुल सड़म्फा करिही। हाँ, ओकरे बाद तू आराम से खाली बैठे ना। हाँ, कौनो काम धंधा जिन करू। कुछ खाए हुए के नाय मन कहता। सुनी थे जेकरे लड़किया होइया रहत, मन पंछियात है, अकौड़ा, पकौड़ा, सगौड़ा, फल, फ्रूट, एला, केला, सेब, संतरा, पपिस्ता, कुछ खाए के मन कहे तो बतावा। आ दीदी, खाए के तो मन बहुत करत है, लेकिन का करे, झूठे परेशान करे, जौन बनत होए सब अरे कवन परेशानी, तोहरे लड़किया होए, हमहू के बड़की मम्मी, बड़की मम्मी बोलाए, ए तरह नाई कह सकती। एनहू के कहे चाची, चाची कहे एनहू के, है ना? हाँ। बड़की मम्मी का कि मटका भैंसियो। काऊ? कुछ नाई। हाँ, त का खाबू बतावा, का बनाई देई तोहे बिना? उन्हें हमें ने ओड़ा खाए के मन करता है। ओड़ा? अबहीं बनाई देत ही, इन्हें ओड़ा नाई, घोड़ा खियावा जाए। हाँ। हाँ, समझ गए कि नाई? हाँ। हाँ। ऊ कहत रहे, पहले तू ना शरबत पिया। हाँ। जा शरबत लियावा घोर के। हाँ, छोड़ा सड़िया। शरबत पी ले, रची राहत रहे, ठंडा रहे पेटे में ना। झूठा है दीदी, तो हम अब मन नाई करता टे। कैसे मन नाई करता टाइम? पिए चाहे कि? नाही दीदी, अबे मन नाई करता। ये गला कि नाई? ला, घट्ट से मार दे शरबत। नाही, अबे मन नाई करता। पी ले ना। ना, तू पिए। पहले तू। सड़म पतू। नाही, हम शरबत नाही पीत। पिए घोरे हऊ ले। रुक, इनका पिया, एक बार तू पीबू माई। हम नाही पीत। अरे, इनका लागत आटा त एक घोट पी के दिखाई देता ही, ले रे। ले। सड़म फुआ, ले, इज्जत ये तो ले। और क्या जाता दीदी? एक घोट पी के दिखाई देता ही ना, ला। ला, हम पी के दिखाई देता ही। हाँ। अलगई महक आवत आटे हे में से। शरबत है, कुल चीज नाई है। करियवा नमक, जलजीरा पाउडर, आम पीस के नाई है। पीबू त फायदा करे, पिए, पिए। ना, बाद में पी ले। चला, पी लेहू लेकिन। हाँ, पी लेहू टाइम से ना। हाँ, चला, जा देखा फ्रिज में फल फ्रूट बाटई, लियावा कुल काट कूट के देई, खाई ले। तब का ना? हाँ, पी लेहू याद से। हाँ। पी ले। पिए त कि नाई रे? पता ना दीदी, ही पी ना। हाँ। और तू कहता हला ला, हला ला पिए। तो ओकरे सामनवा का करी? हाँ। अबहन ना पीतू, तू का समझत है, जहर माहुर दे हईन, एक घोट मार न्याय लेके। जानत हू ना कि हींग हमें गन्हात है, उल्टी होई जात है, तब वो मुँहे खिरकाए है, वो है। अब भल्ला से मारी तो है मुँहे पे। और जब हींग एस उठा के मारत हू तब? माई नहीं तो चला। आवा, चला। दूसर प्लान बनाई जाई, आवा। हे भगवान, हॉस्पिटल चली गई हैं, अब पता नहीं का होए सड़म्फा। का बा दीदी, का भा? अरे तोहे पता ही ना, गाँव भर जर के फुहरिया कहे लत्ता गन्हात, उहे तोहार हाल बा। तू तो और हरदम उहे कहावत, वही कहत रहत। हाँ, तो का करी? हाँ, कहत है कुछ भवा कि का भवा, ई पूछत है। का भवा, गई हैं हॉस्पिटल में, हमें लागत ना बिटिया ही होए। हाँ, हाँ। बिटिया होए तब अच्छा रहे। नहीं तो मर जाता ही होता ही मान तबउ निक रहा। हाँ, मुई बिटिया। हाँ, मुई बिटिया होए, नहीं तो पेटा ही मर जाए, ओए बच जाए, चाहे ओ मर जाए, हम तो यही चाहत ही। तब का ना दीदी? डॉक्टरनिया बहा कहे, कहे या तो मैं माँ को बचा सकती हूँ या तो मैं बच्चे को बचा सकती हूँ। हाँ, है ना? तोहरे होए लगे तब कहे। काऊ? कुछ नाई। कुछ नाई, तई तो हमरा ही चक्कर में पड़ी रहत है। नाही दीदी, तोहरे चक्कर में नाई पड़े। मनावा बिटिया ही होए, बिटिया ही होए, बिटिया, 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 बिटिया ही होए। आ तू कह दे हऊ काली जुबान, त बिटिया ही होए। जेका कह देत हू, ओकर बिटिया ही होत है। भगवान करे तोहरे एक दर्जन बिटिया होई। हाँ, ऐसे चारा ओरी लइके आवा, कुल छेड़ी बोकरी ये सपना देखा। हाँ, दूसरे बहुत मनावत हू बिटिया, बिटिया। जेका जेका मनाई दू, सबके बिटिया ही होई गे। बढ़िया उ है। अरे, आवत आइन। हाँ, बिटिया, बिटिया। बिटिया धोए के, दा, दा, बिट्टी, दा। दा, दा, बिट्टी, दा, बिट्टी। अरे, बिट्टी, बिट्टी, जिन करा, कैसन बिट्टी, बिट्टी करता हू, बेटवा भवा बा, नाथ हमरे। दे, दे, खेलावइ हो, बड़की अम्मी हईन। जुग जुग जिया सुललनवा, भवनवा के भाड़ में जावे हो, ललना लाल होइहैं हो। फुलवा के दीपक, दीपक में आग लागई हो। ई कैसे गाना गावत है रे दुल्हनिया, उल्टा पुल्टा? सोहर गावत ही। हाँ, भाड़ में जाए आग लागई, ई कौन गाना हो? ललना काल होइहैं, काल में मुअनवा, मुअनवा में आग लागल हो। बहुत खुश है ने। खुशी के मारा गाना गावत ही, अम्मा सोहर गावत ही तो हूँ। तू समझतू नाहीं ओसे का कहत हईन। का कहत हईन है? चला, अच्छी बात बाटे, लड़किया होई गवा, हम सबे तो यही चाहता ही रहे कि नाहीं। हाँ, तब का? हाँ, जाई कर आन पड़ोसी सबके मिठाई बाँटि आई। हाँ, तो मिठाई तू का बाँटबे? हम खुदे बाँट देता ही मिठाई, हला ला खाई ले। जा तू भीतर, नजर लगी जाए। जरा त हो, हला ला मिठाई खाई ले जा। अम्मा, ऐसे नाहीं, खोल दे। अरे खोल का देही, ओसे खोल लेही खुदे, उनके हाथ ना में का। चल घरे में लेके खा अब। हाँ, त खाब ना। जा सबके नेवता दइया, मिठाई बाँटि आवा। तब जात है। गाना गावे के संझा ला। और का अम्मा, हाँ, इतनी खुशी की बात पर डीजे कइ दे, हमहू सब खूब नाची अंगना तोड़ के। हाँ, सही कहत हो दुल्हन, जाई कही आई सब। हाँ, कही आवा। हाँ, हाँ, जा गाँव पूरा मिठाई बाँट दे, आखिर खुशी के बात बा। हाँ। हे दीदी, खोला, खोला खाई। ले, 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 भर ले, ले, भर ले। मिठाई खइहीं, भतार गाड़ऊ। मिठाई खाई ले रह गई बाटू। अब पूरी प्रॉपर्टी के मलकिन ओकर बेटवा कुल होई जाए, इन्हीं मिठाइये के पड़ा बाटइ। चोखड़ा जिन पड़िया मन की रही है, जानू कि ना, जानत हो ना वो आइडिया। हाँ, तो वो आइडिया जानित ह, त इहाँ सोहर होइ जात, गाँव में हल्ला करे जात हइन, तब से मूड़ी मसक देत जाबे, गयबे होइ जाए, सोहर के कहे मातम छाई जाए। और अच्छा रहे, मातम छाई जाए। और बढ़िया रहे, उहाँ सब सोहर गाए, उहाँ हम सब मूड़ कपार धइके रोउब। हाँ। कपार फोड़ लेबइ हम त झूठइ। अरे, नाटक करब ना, हाँ। रोइ रोइ कपार फोड़ लेब आपन। सदमा में चली जाबू। तू कोमा में चली जा। बड़वार आदमी है, ओमा कोमा में तू सबे जात रहत हू। अरे बाप रे, कोमा में चली जाई हम? और का ना, कोमा में चली जा जहाज में बैठ के। अरे, कैसे बोलत हू तू? और का बोलत ही? और का बोलत ही? ढेर जिन बोला करा, जानू कि नाहीं? हाँ, मिठाई बिना बौरा ना हुआ। हे देखा, सही सही बतावा, तोहू प्रॉपर्टी में हिस्सा ले चाहत हू, ना ले चाहत हू? ले चाहत त हमार साथ देबू कि ना देबू? देबै। हाँ। आय माई रे, हथवा का मस्कत है? हाँ, मस्कत नाहीं है दीदी, हाथ अच्छे से मिलाइम ना, तो रिश्ता बंधन जुड़ा रहा। हाँ। हाँ, एक बार और। अरे नाही, नाही दीदी, अब देखा तू अब मोड़ दू है, अब सुना, हम का कही? पहिले जा कौनो मनई के बोलावा, पैसा दे के गड़हा खोदवावा। हाँ। और गड़हा जिन खोदवावा, इनारा खोदवावा। इतना बड़ा गड़हा खोदवाऊ ना कि जौने तोहऊ तोपात तोपाई जा, इही लागे तोहऊ तोप देई। का कहू, का कहू? अरे मतलब इतना बड़ा शरीर जौने तोपाई जाई, अपना ओलर के कह दू, "हे भैया, मटिया नाई के देखा हम तोपात ही ना।" तू ओलर जाओ दीदी, हम हम ओलरब तो खनतई खनत मर जाए, जेसीबी बोलवावे के परे। शरीर हमार चाहे पातर चीतर रहू, इतना खनवाऊ तू हमार जौने लड़कवा के पार्टी देई, ऊपर से ऐसे जलखुम्मी बैठाई देई, पता ना चलाए। तब का ना, कहाँ खना, कहाँ खोदा? हाँ, जा, जा, मनई करा, पैसा चिंता जिन करू, कह दू जितना पैसा लेबा मुँह मांगा देब। अच्छा। तू गड़हा खोदवावा, एहर सोहर होए, ओहर हम सब लड़के गायब कई के लई जाब, हम गाड़ देब। हे दीदी, एक बार इहो तो पूछी कितना लेबू? अरे लाखों रुपये ले तबउ दे देब, जा। ठीक बा, हई है। हाँ, देखे लालच में तहिन जिन गड़हवा खोदी ना आए। बकचोदो है, एकर कौनो भरोसा नाहीं। पैसा के लालच में बेचारी वहाँ फरसा लइके खुदे खोदे लागे। चली देखी तैयारी का होता। हाँ, हाँ, सब जनी मार गोटियाए के सोहर गावत हइन, गावा, गावा। अब हाँ ना सब जने बुलुक्की चुआऊ त कहू। अरे भैया, ए भैया, सोवा, सोवा, अब हाँ तोहई हम एकदम्मै से सोवाए देबई। एक तो सरवा बड़ा ओजन बा, काउ खाए बा। इनकर आज बर्थडे मनाई कि केक काटी कि इनका भाठी, काउ करी, समझे में नाई आवत आटई। देखा, हम नाई चाहती कि तोहका हम साफ कई देई, जाना, लेकिन तू हमरे रास्ता में ना डाँड़ मेड़ बना है। सबसे पहिले तोहई साफ करब। का हम चाहत ही का तोहार जीव ले ले, यहाँ बतावा? लेकिन तू बड़ा होबा त कहबा हम ई कुल प्रॉपर्टी के मालिक ही, हमका त कुछ मिले ना। ऐसी बढ़िया तोहई पहुँचाई देई ऊपर। चला, आवा। बाप रे बाप। एक त एक मेहरारू एहर ओहर आउब जाब लगाए हइन है, हमका चोरी से निकले के पड़े ऐसे। भैया, तू खना खना, पैसा के टेंशन जिन ला, तोहे तो मुँह मांगा पैसा मिले। अरे दीदी, आराम से, आराम से। हे दीदी, हम त कहत है, एक दाईं सोच समझ ले। अरे, पूरा घरे के वारिस बन जाए त हम सब मुंह से दुआ चाट के रह जाब। गाड़ जल्दी, गाड़। हाँ दीदी, चला, माटी ना आवे। अरे, फटाफट मटिया डाल। हाँ, डालत त है, तोहू डाला। अरे, सोचे समझे टाइम नाई न, पागल है का? इतना तेज से बारिश होता। तोप भी दे जल्दी जल्दी। ए सरम्फा, फटाफट यहाँ से भाग चल, अगर ये देख ले ना, बैंड बज जाए। हाँ दीदी, जल्दी चला, आवा।